गोरका सबही मन भावे, गोरका सबही मन भावे, सवरका में कौन कमी बा? गोरका सबही मन भावे, सवरका में कौन कमी बा? गैसे पर की रोटी सभी खाए, ई चुल्हिया में कौन कमी बा? हे बहिनी, गैसे पर की रोटी सभी खाए, ई चुल्हिया में कौन कमी बा? ए हाँ बहिनी, सही कहत है कि नाई? आजकल देखी था बहिनी, कौनो मेहरारू के चूल्हा नाई जरत है। बस उहे फुक्क से गैस जलाए लिहिन, दाल भात रोटी बनाए लिहिन, चला छुट्टी दिन भर के। लेकिन बहिनी, अब ठंडी शुरू होइ गया, जब तक ठंडी नाई खत्म होइ जाई, तबले हम तो चूल्हे पे खाना बनाइबे। हाँ बहिनी, ये तापा करा आगी, धंधाबो करो, आ खानो बनावत रहो, न जाड़ लागे बहिनी, न कुछ न काहो। सबसे बढ़िया बात ई बा बहिनी कि जितना नीक खाना चूल्हा पर की लागत है, उतना गैस पर के थोड़ो ना लागत है। अरे का भवा बड़की जीजी, कैसे अकेले बरबरात छू तू? अरे आवा, आवा ललका बहिनी, तू आई गई, आओ बैठो, आओ बैठो, बताई का बरबरात रहन हम, आओ। अरे जीजी, आज मोट मोट रोटी बनावत का? और का ललका बहिनी, बढ़िया हींग ऊंग डार के, टमाटर उमाटर डार के खूब चटपटा साग बनाए हैं। अब मोट मोट रोटी बनाई था, लाल लाल। और बहिनी घियो लगा देते वही में, और थोड़ थाड़ सदो बना देते जिनको बप्पा खाती। अरे वाह जीजी, राम दे बताई था, तू तो ललचवा देबू हम्मे। अरे ललचा ना बहिनी, एक रोटी लेके खाए लो तू। हाँ जीजी, अब आई गा है, तो तोहरे हाथे रोटी अब खाई के जाब। अरे वाह वाह ललका जीजी, खूब अकेले अकेले गाथा थी तू। अरे मोरे मैया, दखिनहियो आई गई सूंघत सूंघत। आह, आह, अरे वाह बड़की जीजी वाह। अरे जीजी, का बनाए हो जौन इतना जोर से महका था? यह देखो बहिनी, आई गई है टोना लगावे। अरे जीजी, जैसे चनक साग महकत हो, हेंगी आए, हेंगी आए। यह देखो बहिनी, ये जान गए इनकी साग बना है। अरे बहिनी, उहे मेरा हाल है, हड़िया में साग बा, मोर जेरा लाग बा। एन्हन के लागत है हमरे जान, हमें खोटत सगवा देख लियन चना के। तब्बे आए पहुँच गए। चला बहिनी, कौनो बात नाई है, सखी सखेलन हुआ, एक एक रोटी खाई ली है, तो का हो जाए, का हमार घाटी जाए? कम से कम बहिनी खाए के बखान तो करी है कि बड़की जीजी की यहाँ गरन तो मोट मोट रोटी पाए रहन खाए के। और बहिनी, आजकल के मेहरारू के तनको सहूर है कि मोट मोट रोटी बनाए खिया दिए, वही गैस पातर पातर टिकरी चाहे जौन बनाए लिए। बात तो सही कहा तू बड़की जीजी। अरे बैठ जा दखिनहा बहिनी, बैठ जा, नहीं कहबू कि बड़की जीजी बैठे कि नहीं कहेन हम्मे। वैसे तो बड़की जीजी बतिया सही कहा छियो, जितना नीक चूल्हा पर के खाना लागत है, उतना गैसी फैसी पर के नाई लागत है नीक। लेकिन बर्तनवा माजे में तो खराब लागत है, करिया करिया। हाँ दखिनाही, बतिया कहो तो मानी। बहिनी, जाड़ा के दिना में करिखावा बर्तनवा माज देना, तो हथवा हथवा जैसे कोयला हो जात है, करिया करिया। केतनो रगड़ रगड़ धोवा, लेकिन सफाबे नहीं करत हथवा। उहो तो बड़की जीजी, ई के मारे चूल्हा पे नहीं बनावे के मन करत खाना। लेकिन बहिनी, हम तो ठंडी भर खाली चूल्हे पे खाना बनाइब, गैस के ऐसी तैसी जाए। हाँ, अरे बहिनी, पिछले दैया जब से जाड़ा शुरू भा और जब तक जाड़ा खत्म नहीं भा, तब तक चूल्हा पे खाना बनावत रहन हम। लेकिन हमार हाथ देख ले तू, वैसे उज्जर के उज्जर रहा, कहूँ करिया नहीं भरा हाथ हमार। आहि रे मोरे मैया, ऊ कैसे ललका जीजी? हथवा में दस्ताना पहिर के खाना बनावत रही का? और बर्तन माजत के प्लास्टिक पहिर लेत रही हथवा में? अरे नाही रे दखिनाही, नाही। हे बहिनी, ये धनवा के भुसिया में निरमा मिला लेत है और हाली हाली रगड़ रगड़ माज लेत है बर्तन। और तनी घंटा में बहिनी बर्तन वर्तन हाली हाली धोई माज के हटाए दिया और तुरंते साबुन लगाए बरस मार के घसर घसर हाली हाली हाथ धोई लेत है। बस 2 मिनट में बहिनी एकदम चिक्कन हो गया। हाँ, अब हमहू ऐसे करब ललका जीजी। राम ने बताए थे, ई हाथ करिखा हुए के नाते हम चूल्हा पे खाना नहीं बनाई था। यह जान लो ललका जीजी, जाड़ा के दिन आई गया है, वैसे वैसे लगे बहुत जाड़ा लागत है। आ चूल्हा रही खाना बना ले, वैसे तापू ले। और का बहिनी, चूल्हा कितना बढ़िया का हुआ था। और सबसे मेन बात बहिनी, पैसा कितना बचत हो जात है। हाँ जीजी, सही कहा थी। देखा थी बहिनी, 1200 रुपया गैस सिलेंडर, इससे अच्छा बहिनी चूल्हा में बारे, वही अपना बनावे बाहर के खाना। अपने गांव देश में दुनिया भर के लकड़ी रहत है, चारों ओर जहाँ देखो तहाँ लकड़ी। जंगल में चली जाओ, खेते में चली जाओ, मारे के लकड़ी के लकड़ी हो जाए। और गोरू बछरू है ये है बहिनी, कंडा पथते हैं सब जन। हाँ जीजी, ईंधन की कमी है गांव में। अच्छा जीजी, अब दिखाई दियो ना, अब हमहू चूल्हा पे रोटी बनाए। हाँ हाँ बनाए, लेकिन अब चुपाई मारे रहो। ए बड़की जीजी, रोटिया बनावे थी, का तू गाओ नहीं गाओ तू? हाँ जीजी हाँ, गाओ, भोर जगावे वाला गाना गाओ। वो काहे नहीं गाओ तू? हाँ बहिनी, गाई तो है। लेकिन भूख लागा है तनी। पहले खा लेवा जा खाना, तो अब गावा जाई गाना। ठीक है जीजी, तब निकालो, खा लेवा जाए एक रोटी।